का भी काम रहन यार, का बताई यार, हमार सामान नहीं मिलत है यार। अब का बताई यार, हमार समनवा मिल जात यार, कब से हेरत हम परेशान है यार, यहू में नहीं ना यार। अरे या, कोने में घुसुआ रे यार, हमका सामान जरूर रहन। अरे खोदऊ, ए खोदउआ। का भैया? ए खोदऊ। का भैया? अरे बहुत जरूरी काम रहन, तोहका हम गोहरावत है चार फेरी, तोहरे समझ में आवत है? तै खेलत रहे। का खेलत रहा? पैसा। ससुर तोहार महतारी बाप पैदा कइ देहे सारे, खोदऊ ना का धरे सारे, धरती में खोदत ही रहबे ससुर। धरती नहीं खोदत रहे, खाली उल्लू अकेल बनाए रहे बस। उल्लू का बा रे? अरे ओका गुच्चू का कहा था। अच्छा गुच्चू पिल्ला। अरे ससुर बहुत जरूरी काम रहन, हमरे साथे चलइ का है। चला। हाँ चला। लेकिन जल्दी, कौन जरूरी काम? अरे चलबे, बहुत जरूरी काम है, जानता है, सब छोड़ के हम चला आए हैं, बहुत जरूरी काम है। हमार चानी आई है, जल्दी, बहुत जरूरी काम है। अरे चलबे हमरे सथवा। चला। अगवा चलबे, हियाँ देखा था, बहुत जरूरी काम आई है, का बताई तो। चलबे यार खोदऊ यार, हमका बहुत जरूरी काम है, तू अरे समझबे नहीं। अरे यार। तोका हम कब से बतावत ही तो जरूरी काम है। जरूरी काम है? अरे चलबे हमरे सथवा के हुआँ, अबे जरूरी जरूरी हम तोका बताएंगे। अरे चल, तैं नलको चलावा। चला ठीक है, नलको चलौते, लेकिन बता दा कौन हाँ, हाँ, पहले चलावा, पहले चलावा। देखत है, ये जरूरी काम है। नलकवा कैसे फुचुर फुचुर करता? अरे चलउबे यार, हुआँ देखत है, बहुत जरूरी काम है। कौन जरूरी कमवा है? अरे यार, हमका जाने जाए का ना यार, यही बात है। अरे यार, हमार चानी यार, तो यार, यहाँ झाड़े ला। अरे यार, का उनके गाने में तीर मारे जात रहे का? तू चानी तो है खाली आए, हमका झाड़े लाग रहा यार। अब कहे भाई, वो तरफ बताओ, तू हो गया ना। ए यार, पहले अब आज से तोहार कमवो न सुनब, जाए जे ना जरूरी काम रहे। का हो, ई बतावा, तोका 2 रुपया, 5 रुपया जौने काम खातिर बोलावत रहे, आवत रहे, हम तोका दई देत रहे, तो तू आए के दाने से कहत रहे, "भैया, हमका 2 रुपया देवे, तो हम तोहार काम सुनबे।" अब का हुआ आया, आया लिबिल, अब तोहार का, हमार काम कइ दे, तो मतलब तू कौनो भूल गया सब? चलो, हाँ? ठीक है, हमार चानी आए। मतलब 2 रुपया हम तोका, हम यार झाड़े जाते हैं, मैं 5 रुपया दिए भी यार। तू का खाबे? नमकीन खाबे? का खाबे? हम कुछो न खाबे, हमार कुछो न खाबे का? सूरन खाबे? चला। अब जाओ ना, हमें झाड़े लगे, जा, मत। चला। अब भाई, उस तरह बताई तो बन करती है। ठीक है। ये इस तरह में तू पेलू आए, आए, आ के आज भैया हमरे कहा था कि जरूरी काम है। आज, अरे, हम तो जात ही झाड़े। जा, झाड़े हमार हम तो झाड़े जात ही भैया। जय राम भैया, हम जात ही झाड़े। जा। अब तू जा भाई अपने घरे। आज साला जुकामो पकड़ लिया हमरे बड़ी से। का भैया आवत है, पता नहीं कहाँ जाता है। जिला प्रतापगढ़ के लौंडे जइहैं झाड़े हो। जिला अरे भैया, कहाँ मस्तियाँ के भागा जाता? कहाँ जाता है? सब मारे नाश कइ दिहा यार। अरे का नाश कइ दिना था? सब मारे नाश कइ दिहा यार। का था, कानी का दैया उठा लेके रहे का हम? अरे यार, हम बहुत जरूरी काम से जात है, सब मारे नाश कइ दिहा। अरे का नाश कइ दिहा था? अरे यार, अब का बताई तोहका, हमार सब मारे नाश कइ दिहा। बहुत जरूरी काम से जात रहे बकरा। अरे तो का बहुत जरूरी काम से जात रहे, जान ले, अपने हम करेजा से ज्यादा जान ले, हम बहुत जरूरी काम से जात रहे। शरीर छोड़ के पूरा हम जान ले घर जात रहे, बहुत जरूरी काम से। अरे तो का करे जात रहे ना, यही तो पूछत ही। सब मारे नाश कइ दिहा यार भाई। का था, बैगनवा चुरा ले गए रे, का नाश कइ दिहा? अरे बैगनवा ना तो भिंडिया कहते, हम बहुत जरूरी काम से जात रहे भैकरा यार। हाँ। बहुत जरूरी काम से जात रहे यार। अरे तो बतउबा का कौन जरूरी काम है? अरे यार जात रहे हम झाड़े। झाड़े? ये हमारा समय बर्बाद करत है, हमका जाए। इनका झाड़े जाके हमारा समय बर्बाद कर देने। कौनो काम नहीं है। बहुत जरूरी काम से जात रहे यार, का बताई यार। अरे यार, हमार डब्बो यार, अरे बाल रे, सब गिराए पिराए, पचकाए पुचकाए डाइन, और पानी एक बूंद नहीं रखा। अरे, अरे बाल रे, अब का करी, अब का करी भैया, बहुत जरूरी काम रहन। ला यार, भाईकरवा के लगे फोन लगाइ दी, देखी यार, हमार भाईकरवा मान ले हमार परेशानी सुन लिए। हेलो। हाँ भैया। कहाँ है भैया? अरे हम तो आए रहे तनी से काम से। हाँ, हाँ। हाँ, तो का भा बतिया? अरे भैया, हमार यार, सब यार नाश होइ गए यार, बहुत दिक्कत में होइ गए। का भा भैया? अरे यार, बहुत जरूरी काम से जात रहे यार, हमार सिस्टम गड़बड़ाइ गा भैया। कैसे? अरे यार, अब का बताई यार भैया, यार बहुत सिस्टम हमार गड़बड़ाइ गा। अरे बतिया का भा बतउब्या भैया? अरे यार, ये बतावा, गाँव मोहल्ला सुनत है? सब भैया पूरा सुनत है। पूरा देश सुन रहा है? पूरा देश सुनत है। पूरा ग्राम सभा आपन सुनत है? हाँ भैया, सुनत है। घरे के आदमी सब सुनत है? सब सुनत है भैया। अरे यार भैया, हमका हैंड फ्री करे है कि नाहीं भाई? एकदम पूरा स्पीकर ऑन कर दे। अरे भैया यार, बहुत दिक्कत भाई भाई। तो का भा? जात रहे झाड़े भाई, भाई पानी एक मिनट आए दे दे। बे यार, पहले का नहीं बताए पाया का कि झाड़े जात रहा, टाइम बर्बाद कर।